दुइ ठो पतुआ बाटी बहिनी, राती का 4 बजे उठत बाटी, और जहुलिक हम सोई रही थे तहुलिक माँज धोए के बनाए, चाय पानी नाश्ता सब होई जात बाटे, सारा काम कइ लिया थी। लगतइ नाहीं कि हमार दुनो पतोहिए जैसे देवरान जेठान हुए। अरे दुनो पतोहिए ई बहिन निहाइत रहत बाटी, बहिन निहाइत, दुनो में कबो झगड़ा लड़ाई हुअतइ नाहीं बाटे। हमार पतोहिए बहिनी दुई पतुआ बाटी, दुनो जनी, एक जनी बहिरे के काम करे लगी हैं, भैंस राखेन, गाय राखेन बहिनी, दूध दही खरती दूसरे खिया नाहीं मिलत है, अपने खिया दूध दही रहत है तब चाहे जस खाई लियो, चाहे दूधे बेचो, चाहे खाओ, चाहे दही खाओ, चाहे घिउ खाओ, मना हुए जवन खाओ। हमार ई बड़की पतुआ बहिरे देख लेती, छोटकी भीतर देख लियत बाटी। गाँव में यहाँ केहू नाहीं जागत है, तहुलिक हमरे पूरा घर के काम, चौका, बर्तन, पोछा, झाड़ू सब हुई जात है। हम तो भगवान से इहे प्रार्थना करित बाटे, हमरे जैसन जेतना बूढ़ बाटी, सबका हमरे पतुअन जैसे मिले हमार पतोहिए, हमार पतोहिए जैसे बाटी सब भैया बहिनी लोग कइहाँ। हे अम्मा हे, का बड़बड़ात बाटी? हले चाहवा पी लियो। अरे दुलहिन, अतना सबेरे चाहवा बन गा बाटे। देखती बहिनी, कहते रहे ना आप सब लोग से, तहुलिक हमार पतुआ चाय बनाए लेके आई गए। केतना नीक ही हमार पतोहिया। ला बहिनी, ला चाहवा पी ली। सासू अम्मा पाए लागी, हमें सासू अम्मा आशीर्वाद दियो कि तोहरे पोता हुए पोता 9 महीना। अब हमार सासू अम्मा अपने गोदी में पोता खेलावे, हम पेट से बाटेन सासू अम्मा। सदा सुहागन नहाओ दुलहिन, दूधो नहाओ पूतो फलो, हमरे घर के कुल बढ़ाए, वंश बढ़ाए, हमरे गोदी में लालन हुए, बधाव बाजे, कैसियो बजवाई, बरही छठी धूमधाम से करी। हे सासू अम्मा हे, चाह पी के देखो, टेस्टी बना है। हाँ, बड़ा गजब चाय बना बाटे। दुलहिन हे, चाह बड़ा टेस्ट बाटे, बहुत अच्छा टेस्ट आवत है। इलायची और अदरक खून के डाले ही ना, खूब महकत है महर महर चाहवा। ए दुलहिन हे, इतना संस्कारी बाटिउ, इतना सुंदर बाटिउ, दुनो जन मा ना कौनो कमी नाई बाटे। कितना अच्छी है हमार दुनो पतोहिए, जैसे दुनो जनी बहिन बहिन हियो, देवरान जेठान लगतइ नाई हियो। हे दुलहिन, ऐसे दुनो जन के प्यार बरकरार रहे, केहू के नजर न लागे। गाँव गढ़ी हँसई ना कि फलनवा के पतुआ झगड़ा करत ही, लड़ाई करत ही। हे सासू अम्मा, हमार अम्मा, हमार भौजी वौजी इहे संस्कार दिहिन नहा कि बहिनी हो, चाहे जहाँ जायु, चाहे जहाँ तहार शादी ब्याह कइ दियब, प्रेम से रहियो, परिवार मा घुल मिल के रहियो और प्यार बरसायु प्यार। इहे हमार बाप महतारी संस्कार दिहिन ही। हे दुलहिन हे, जब से तोहरे दुइ जनी हमरे घर मा पाँव रखी बाटिउ, साल साल लक्ष्मी माता के वास हुअत है वास, जब से हमार घर द्वार तरक्की पा जात बाटे। हे दुलहिन हे, जहाँ प्रेम भाव रहत बाटे ना, वहीं वहीं लक्ष्मी माता निवास करत बाटी। ई तहार प्रेम भाव दुनो जन के ना, लक्ष्मी माता हमरे घर मा विराजमान ही विराजमान। हे सासू अम्मा हे, आप टेंशन ना लियो, हम अउ बड़की जीजी ऐसे ही रहबे, दुनो जनी ऐसे रहबे, केहू का नजर ना लागे हमरे हँसते खेलते परिवार मा। जा दुलहिन जा, तू चाय पानी पी लियो। भगवान करे कि हम दादी बन जाई और तू मम्मी बन जा, मम्मी दुलहिन। ए सासू अम्मा, हम सोचन कि तुमसे बताए दी, नहीं तू ये कहबो कि दुलहिन हमसे बतइबे नहीं कियो। हे दुलहिन, भले बताई दियो, आज मारे खुशी के ना हम फूले नाई समाई थे कि फूले समाई। हमरे खुशी के ठिकाना नहीं बाटे कि खुशी के तनको ठिकाना हुए। हे दुलहिन हे, करो खाओ बढ़िया से नी, कौनो गरु बोझा ना उठायो उठायो। बस माता रानी के ऊपर ये भरोसा है, नीके नीके पार कइ दिए, चाहे लड़का हो चाहे बिटिया, बस नीके नीके पार होइ जाए। ऊ घड़ी आई तो बधाव बाजी, सहनाई बाजी, सब कुछ होई। अच्छा अम्मा, चलित बाटे, और कौनो काम होई तो बतायो अम्मा। अरे दुलहिन, अभी चाहवे पीत बाटे, चाय पी लियो, ओकरे बादी में यहाँ ही खाना वाना जा बनाओ तब खावा करबे। सास झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। सास झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। लोटा लैला, थरिया लैला, बल्कि बटुओ लैला ना। हमरे नैहर कई कुकरवा, हमरी वरिया कई दना। हमरे नैहर कई कुकरवा, हमरी वरिया कई दना। सास झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। हेलो, हाँ भैया, नमस्ते। का हाल चाल है? हाल चाल तो ठीक बाटे दीदी। हाँ, हम एका खातिर फोनवा करे रहेन कि दीदी हो, हमार बियाह ठनगा बाटे। हाँ, इही महीनवा में बाटे नवंबरवा में। हाँ, अब तिलकिया में बरिछवा में तो नाय बलाए पाएन। हाँ दीदी, नाराज तो नाय ही हो? अरे नाय भैया, कैसन बात करत बाटे हो? हम नाय दुखी बाटेन भैया। अरे मानित बाटे, काम वाम ज्यादा रहा होई, नाय बलाए पायो, नाय पहुँच रहा होत ना। हमें कौनो दुखी और दिक्कत परेशानी वाली बात नाय है। हे दीदी, दुइ चार रोज के अग्गी आइ जायु। 6 तारीख का बिहावा बाटे, तैयारी वारी बनाइ लिहु, जीजा को सथवा ले आयो। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, ठीक है। हम कहेन पहले अपने दीदी इनका बताइ दी, हमार दीदी आवे, कुछ घरे हेल्प पानी करवाइ लेहैं। तेलवे भत्तवा नियक चली आई दीदी, ई नाई कि बियाह एक दिने दुल्हा सजे लागे तब पहुँची। अच्छा दीदी, मान लियो नेवता ओता लेके ना पहुँच पाए, तब्बो चली आयो। जानत बाटियो कि अकेल भाई हम तहार, और सब जगह दौड़े धूपे के बाटे, ना पहुँच पाई दीदी, तो रिसियायो ना। हे भैया, हमें पता बाटे कि तू अकेले बाटे हो। आय, तोहरे केहू करैया ना है, भाई पटीदार के कह हुअत बाटे आजकल। अरे भाई तो सोचत बाटे कि ये रड़ुआ रहे तब्बे ठीक बाटे, लेकिन हमें सब पता है भैया, हम अइबे, तू टेंशन बिल्कुल न लिहो, नेवतवा ना आई तो का अपने भाईवा के हम सदियम ना आइब? ए दीदी, मोटान ओटान हिस कि नाय? अरे भैया, तोका तो पता बाटे ना कि हम मोटान ओटान बाटेन, मोटान हमरे कौन कम है भैया, जानत हो ना, जब खाई थे तब खाई थे कस के, 10-15 रोटी के खबर ली थे। हे दीदी हे, हम ऐसे कहित बाटे कि तोर भौजइया ताना ना मारे लागे और पटीदरिया के, ये कहीं कि एक बहिनिया खाही नाहीं पावत ही ससुररिया मा। अरे भैया, तू काहे टेंशन लियत बाटे? उनका सबका तो हुमुक दियब, करकराई जइहें जुरते। नाई भैया, बढ़िया हम हट्टी कट्टी बाटेन, बढ़िया हमार तंदुरुस्ती बाटे। हाँ, डंगरान संगरान काहे रहबे? कहूँ खाना नाई खाइत बाटे कि डंगरान रहबे, खाइत है भैया। ना, एक चक्कर बहिनिया तो आइस रहा, बीमार रहिस ना, तो पटीदरिया के कहत रही सभे, "अरे फलाने कहाँ लइ गयो, का आयो? अपने बहिनिया कौने घर मा अनाज पानी पौते नाही, डंगरान डंगरान ही।" तौने से कहित है बहिनी, रिसियाए ना। अरे भैया, तब कही ना, तब अब केहू ना कही। केकर इतना हिम्मत बाटे कि चले कहि दिए? इतना हिम्मत केहू के नाई है कि केहू कहि दिए। पीठ पीछे चाहे जौन जे कहि ले, मुँह पर केहू के हिम्मत नाई परत है। ठीक है दीदी, रखित है, ठीक। ठीक है भैया, रखो। हमरे भैया के बियाह पर गा बाटे बहिनी, अब हम जाइत बाटे नैहरे, लेकिन अबही नैहरे काहे जाहि पाइबे, धान भीज गा है अलगे। और दूसर बात, सासू अम्मा से जाई पूछ ली, तब तैयारी वारी बनाई। 6 तारीख का हमरे भाई बियाह बाटे, तो 2 रोज 3 रोज अगिन जाबे तबे ठीक रही। घर के काम तो रोजे नाई वरात बाटे। जाई थे सासू अम्मा से पूछ ली थे, चौरो पछुअर गा हमारा, न्योतो आई गवा। ए सासू अम्मा हे, हियाँ आवो तो। का हुआ दुलहिन, का हुआ ए? ए सासू अम्मा, हमरे भैया के बियाह पर गा बाटे, तो कुछ सर सामान खरीदे के रहा, जौन नहीं रहा तवन चलती ले देती हो। अब का बताई हम तुमसे? तो हम कहें कि ला अम्मा से बताई दी। अब जाबे अम्मा तो हमें जाए दी और रोक्यो ना, काहे कि धान वान भीज गया है, पीट जाबे ना करी, आए तो पीट जाई और का, आए तो पीटा जाई। हमार पतोहिया इतना काम करत ही कि हमें कौनो काम करे का मिलते नाई है। हम तो सोचित बाटे कहूँ बैठे बैठे निरोगी न होई जाई, रोगी होई जाब रोगी। कौनो कामे करी जाए, देखी तो भैंसियन का चरवे चलाई दी, खाई लिए भैंस, पानी वानी पियाई दी। बनवारी बेटवा, ई का लेके आए है झोरा मा? कहाँ गए रहा बच्चा हमार? अरे अम्मा, अम्मन कुछु नाई बाटे, जानत ही ना छोटकी प्रेग्नेंट बाटी, तब यही से नी सामान वामान मंगाएन बाटे। अच्छा, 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 बड़की दुलहिन कहिन ना, हाँ, यही से नी लेके आयो बाटे सब कुछ। ए बेटवा हे, एतरा एतरा सामान लावे कवन जरूरी है? केतना खर्चा करत बाटे तोहरे सब जने। अच्छा हे भैया हे, ई एतना सारा सामान लायो बाटे, का का सामानवा है? अब अम्मा ताकत के सामान है, काजू है, बादाम है, किशमिश है। ए भैया हे, ई तो बहुत महंगा हुआ, ई कै रुपया का हुआ है? देखो अम्मा, जब परिवार में यहाँ बच्चा होत है ना, तो अगर मेहरारू का ना खवाओ पियाओ, तो वह बच्चा कमजोर हो जात है, मेहरारू कमजोर हो जात बाटी। वह पैसा हॉस्पिटल में ऑपरेशन करावे समय में लगा देबो तो वो मंजूर रही। अगर खाए पी लिए काजू बादाम शरीर स्वस्थ हो जाए, वो का तुम्हें ना मंजूर है। अतना महंगा भैया खवावत बाटियो? अरे, उतना कमाएवो नाई है बेटा, अपन औकात देख के चले के चाही। हाँ? इतना महंगा कौन जरूरी है खवावे पियावे कहीं, हाँ? अरे बेटा, इतना इतना खवाइबो ई, तब तो आगे बढ़े के बजाय हम तो पीछे हो जा, पीछे। हमरे घर में एकदम से ढहरावन पड़ जाई। अम्मा, टोका वोका ना कर, कौनो सामान लाओ खाए पिए वाला तो टोक दियत बाटी से। रोज कचाहिन कइ दियत हिउ, रोज कचाहिन कइ दियत हिउ। कौनो जरूरी है कचाहिन करे कहीं, हाँ? तहार आदत ना सुधरी, पता नहीं कौन में तहार आदत होन जात है कचाहिन करे वाला। हे अम्मा हे, अगर हम परदेस चला गए, कौनो सामान के दिक्कत भवा ई, तो छोटकी का लाए के खवाए दिया करो। अब छोटका भैया हुआं से पैसा कमाई कमाई दियत बाटे, आय, ओके स्वास्थ्य के ध्यान हमरे सब लोग रखब घर परिवार वाले, तो के रखी? अब जाए तो बाटे हम, कुछ बोले ना, समझी कि नाही? बाप रे बाप, एतना खर्चा! ई लड़का हमार केतना रुपया खर्चा करत बाटे, हैं? जौने हिसाब से बतावत बाटे, वही हिसाब से नी तो लागत है घर दुआर सब बिकाई जाई, हैं? एतना लंबा खर्चा, 2000 3000 रोज के खइहें तो। अरे बहिनी, अब के मेहरारून के लड़के बच्चे रह जात हैं, तो कजुए बदाम घोर घोर पियइहें, काजू किशमिश बादाम। अब हमरे सबके जमाना रहा, लड़के बच्चे होइ जात रहे तो खाहू के नाई मिलत रहा कुछ, सुतारे दालो रोटी नाई मिलत रहा, अब काजू बादाम का तो मार दियो गोली। ऐसन गेम हमें खेले के पड़ी, ऐसन हमें जुगाड़ लगावे के पड़ी कि हमार पैसा कैसो न कैसो बचे। ई छोटकी पतोहिया हमार इहे से आए रही गुड न्यूज सुनावे। हम तो सुन लियन, हमार दिमाग खराब होइगा दिमाग। ये रहिहें तब तो हमार घर दुआर खेत बाड़ी सब बिकाई जाई। लड़का पैदा करत बाटी कि खाली खाऊ खाऊ मचाए हैं। बताओ ले हाल, ई खर्चा में यहाँ 9 महीना के खर्चा जोड़ लियो बहिनी, तो करोड़ों रुपया होइ जात है। हमार चीज गहना जितना बाटे, गहना गुरिया सब बिकाई जाई, खेत पात सब बिकाई जाई, हमरे ब्याहे के बर्तन है उहो कुल बिकाई जाई। हमरे तो कुछ समझे में ना आवत बाटे। आ एक जनी जे मोटकनो ही, मोटकनो खुशखबरी बतावत रही कि हे सासू अम्मा, हमरे भैया के बियाह बाटे, अब उनके अकेल भाई है, कम से कम 15-20 हजार रुपया उनहू केरे भाई के बियाहे में लागी खर्चा। अब सब चीज अपने भैया के बियाहे में नवा नवा ले हैं, बिछुआ खरीदी हैं, साड़ी खरीदी हैं, ठंडी आइगा बाटे, साल खरीदी हैं, स्वेटर खरीदी हैं, जूता, मोजा, इनर, फलान धमाक, कुल सामान खरीदबे करी हैं। आय, यतना यही ऐसन काम करी कि कि दोनों देवरान जेठान चली जाए, बढ़िया सेनी हम फैल के तो रहबै, हमार धन दौलत पैसा कौड़ी सब कुछ तो बची। अब ऐसन खेल खेले के परी, ऐसन खेल खेले के परी कि सपो मर जाए, लठिया न टूटे। इन्हीं यही कुल के बहाना इन्हें सबका पठाई दी। आए, कह देब जा दुल्हन घूम टहरी आओ, जब तक जीव कही तब तक रहियो। अगर ये दोनों मिली ना गई तो मरिया हमरे हाथे में कटोरा थमा देहैं, कटोरा, हमें भिखारी बनाई देहैं, भिखारी। आए, ई खर्चा पइहाँ, हमार लड़कवे नास कटे, जौन मेहरारू कहत ही वतने भर करत हैं ये कुल। हम तो सोचत रहेन जितने हमार पतोहिए नीक बाटी, लेकिन नीक तो ही काम करे के लिए, लेकिन जितने नीक बाटी वतने इनके कुल के पीछे हमार धन दौलत बर्बाद हुआ था। आज तो खाना सबका बहुत पसंद आवा बाटे। सासू अम्मा हमार खाए के बतावे कैसन लाग बाटे। आज थोड़े मैदा के रोटी बनाएन है, थोड़े गोहूँ के पिसान के रोटी बनाएन है। सासू अम्मा, हे सासू अम्मा, हलो खनवा खाओ। हे अम्मा हे, आज सबका सब्जी बहुत पसंद आवा बाटे और रोटियो सबका बहुत पसंद आवा है। नानी नहीं कहे, मैदा आए ना गोझिया बनावे खाती, मारी सुलगाई धई दियो, कच्चे कच्चे रोटी बनाए लेके आई है। तुहे कहे ना रसादार सब्जी बनावे कहिया, ई का बनाए लेके आई बाटे? आय, नैहरे में तहार दीदी दादा का सिखाए पठाई ना, हाँ? हे सासू अम्मा, ई कैसन बात करत बाटियो? आय, सब जने खाए लीन बाटे, छोटकी खाई, समूह खाएन, पूरा फैमिली खाए लीनी, सब जने तारीफ करे रहे कि आज खाना बहुत अच्छा बना बाटे। तू कैसे कहत बाटियो खराब है? भतार काटा नहीं कही, तू लादा जूठन जाठन लाई बाटे, तू खाए के तब लेके आई है। तुहे नाई पता बाटे कि हाँ, पहले घर के मनई बड़ मनई खाए लियत है, ओकरे बाद केहू खाना खात बाटे। हैं? ई हमें लाई बाटे जूठन छूटन छाटन खवावत हियो। इहे सीख के आई है तहार भाई भौजाई, बाप महतारी इहे सिखाए के पठाई नी। हे सासू अम्मा, हे ऐसन कौनो बात नाई है। सब जने खाइन तारीफ कीन, त हम के ला तनी भर करहिया चाट के देखी तब, त करहिया चाटे ना त वही से बताई थे कि बड़ा स्वादिष्ट बना है। अच्छा, अपन खाना वाना, जितने नीक नोहर खाए पावत बाटियो, वतने बलबलाए गई है, बलबलाए। अब अकिल नाई रही तोहरे सबके कि हाँ, बूढ़ा खाए लिए तब खाई। बूढ़ा खाए, जिए चाहे मरे जाए, तुम्हें सबका अपन ढीढ़ा पाले थे सिर्फ ना, तबे तो खाए खाए हाथी हुअन जाती हो। ऐसे हमार जियरा जारे रही ना, तो लइका मुंगरी, और खेद दी, अब जाई अपने अपने नैहरे रहियो, कौनो जरूरत नहीं है हियाँ रहाए का यहाँ, समझियो कि नहीं? ए सासू अम्मा हे, आज तुम्हें का होई गा बाटे? आय, रोजे बखान करत रहियो, और आज इतना डांटत लड़त कैसे बाटियो? कैसन आज बोलत बाटियो? केतना हमार देवरान जेठान के बखान होत रहा, एक पुरवा नाई, दुई चार 10 पुरवा में यहाँ होत रहा। तू तो अम्मा मारी बेइज्जती कई के धरे दिया थियो। अरे बाप रे बाप, बुढ़िया तो थरिवे उठा के बहाई दिहिस। का भा बूढ़ा का हमरे, रोज तो ऐसे बूढ़ा हमार नाई करत रही, आज इन्हें का होइगा, हमरे तो समझे में नाई आवत है कुछ। उठा ले खाना लेके चली जा हमरे निगहवा के समनवा से नी। आज हमार खोपड़ी सनका है सनका, आज दोनों जन का तूरब समझियो। हमें लागत है छोटकी कुछ बोली सी, हम तो कुछ बोलबो नाई कि हने बुढ़िया का यहाँ। आज एका बुढ़िया का का होइगा है, समझ में नाई आवत है। ई बुढ़ंची इतना काहे भड़की रहा थी? बहिनी, खनवा तो बड़ा स्वादिष्ट बना रहा, मुँह में यहाँ पानी आवत रहा खनवा दिया का। वैसे भी ना, हमें ई जौन आज खाना बनाए रही, हमरे मन पसंद कई रहा, लेकिन सोचत रहन कैसो ना कैसो ये कुल अपने अपने नैहरे चली जाए, इहे दिमाग लगावत रहन। लेकिन अब का बताई, जाबो नाई किही से, लागत है गुस्साई से नाई पतोहिया हमार, लागत है नैहरवा ना जाई, कुछ और दिमाग लगावही का पड़ी हमें। लेकिन कौनो ना कौनो दिमाग लगाई के इन्हें नानी लोग कहिया हियाँ से तो भगइबे करबे। इन्हें सबका खवाई पियाई और पैसा लगाई, ये सब जनी खाए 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 खाली बलबलान ही बलबलान, चर्बियाई गई ही ये कुल मिली। हैं, ऐसन तो ये कुल मिली बाटी। सारा काम घर के निपटाई लिया ना, अब ला तनी मेकअप वेकअप कर ली, तनी अच्छी लागे लागी। लाले ब्लाउज पे लाले सड़िया, मोर पियावा चलावे डीजल गड़िया, मोर सैया चलावे, मोर पियावा चलावे डीजल गड़िया, मोर सैया चलावे। हे गोरहर का हे, यह लाली बुंदा क्रीम पाउडर लगइबा और तुम्हें कौनो काम नाई है? ई आज हमरे सासू अम्मा का का होई गवा? ई कैसे बोले लागी? रोजे तो वैसे कबो नाई बोलत रही। का भा अम्मा, का भा? नानी नहीं का, का भा अम्मा, का करत बाटियो? तोहरे सबके चलते पूरा धान भीज गवा, हैं? मनई हियाँ सारा धान उठाए के लाए अपने अपने घरे मुड़े कपारे धई लिहिन बाटे। और हमरे क्या लापरवाही हुआ था, लापरवाही। जब नरमे भात खात हियो ना, त तहार सबका हम चमड़ी निकल लिया बाय, हैं? तोरे कुल सरियारी खोतियो, त पूरा धान सिरी जात खेते में काए। ए सासू अम्मा हे, आज तुम्हें का होई गा बाटे? रोज तू नाई गुस्सात रहियो, आज हम रोज से ज्यादा काम करेन है, तब्बो काहे गुस्सात हियो? हाँ, हाँ, रोज नाई गुस्सात रहे, तार से कमवा देख के ना, चार ठो रोटी सेक लिया थियो, लाली बुंदा क्रीम लगाए के घर ही बैठी रहती हो। खेते में अनाज परा सड़त है, ओका न लावे चाही तुम्हें सबका, ओका न नुकावे चाही, धान न उल्टे पलटे चाही, झुरवावे चाही। हाँ, तब्बे तो सासू अम्मा तू आज गुस्सान बाटियो। अब मेहनत तो करा गए रहा, 6 महीना का ही फसल बर्बाद होइगा, बर्बाद। का करा जाए? अब दयू के आगे थोड़ी ना केहू के चलत है। अब धनवा भीज है अम्मा, झुराई जाई तब्बे तो बान्हा जाई। अब भाई डाई, यूरिया, धुरहीवा, पोटास, कैल्शियम कुल पड़ा रहा। हे सासू अम्मा हे, काहे तू एतना परेशान हो? पूरे दुनिया में तो पानी बरसा बाटे, सब किसान के फसल भीज गा बाटे। हमरे तहरे नाई कि हमरे तहरे फसल भीज गा है सासू अम्मा। अब दई के आगे केहू के थोड़ी ना चलत है कि चली, बताओ तुही। ई आपन ना भाषण अपने पास रखो। आय, उड़ती चिड़िया हम खूब पहचानित बाटे। हमार जिंदगिया वैसे नाई बीत गा है, तोहरे सबके सिखाए से हम ना सीख जाबे। चुपाई मार चली जाओ, पूरा धनवा बांट डारो, नहीं तहार सबके जुल्फिया हम काट दियब काट। कान खोल के सुन लियो, अगर तुहें सबका काम नाई करे के बाटे, तो चुपाई मार चली जाओ अपने अपने नैहरे। हियाँ रहे कौनो जरूरत नाई है, समझियो कि नाही? खूब खाए खाए बलबलानी तोहरे सब जनी, खूब खाए खाए। आय, जितने हम खवाइत बाटे, उतने खाए खाए तोहरे सब जनी चर्बियाई गई है, चर्बियाई। आय, हे सासू अम्मा हे, हमें तो बस कहूँ नाई जाए दियत रहियो। आ हमरे पेटे में लड़का बाटे, हम कहाँ जाबे? हम नैहरे ओहरे ना जाबे। हमार भैया, बाबूजी, अम्मा, भौजी ओजी, हमरे बड़ा शर्म लागत है। ई ढीढ़ा फुलाई के हम ना जाबे वाबे, समझियो? काहे नैहरे लड़के नाई होत बाटे? हमरे सबके तो कई ठो लड़के नैहरे में भये बाटे। ये नाई केहू रहत रहा तो नैहरे में होए के चली आवा जात रहा। ए सासू अम्मा हे, आपका जमाना कुछ और रहा, अब जमाना कुछ और है। पहले बुढ़ियवन के तो नाती पूता हो जात रहे, तब बुढ़ियवे लड़का होवा करत रही, बुढ़वन के ऐसा नाई कंट्रोल रहत रहा। तो सासू अम्मा, हम ना जाबे वाबे, हमरे बड़ा लाज लागत बाटे। सासू अम्मा, तू चाहे जितना गुस्सा ना, तू गुस्सा में बड़ी प्यारी लागत बाटी। हम आपन घर द्वार और अपने प्यारी प्यारी सासू अम्मा का छोड़ के कहूँ न जाबे। सासू अम्मा, बड़ी प्यारी हो आप। देखत ही बहिनी, देखत ही हमरे पतोहियन का यहाँ, हैं? अतना गुस्साइत बाटे, लेकिन ये भतार काटी रिसिया के नउवे नहीं लेत बाटी हो। दूसर पतुआ होती तो बुढ़िया का धइ के खुमुच देती, लेकिन ये पतोहिए हमारी के जानी कौने माटी के बनी ही, गुस्साते नहीं। कैसे न कैसे सोची थे निकुल के घर से भगाई दी, अब अकेले मजा मारी, लेकिन ये हमार पतोहिए जाते नहीं। बड़कियो का कहेन, बड़कियो नाई झगड़ा लड़ाई किहिस, छोटकियो का कहेन, छोटकियो नाई झगड़ा लड़ाई किहिस। ये दोनों मिली कौने माटी के बनी ही? अरे दादा रे दादा, अतना घड़ी खड़ी रहे ना, गांठ बहुत पिरात बाटे। कब से होम्योपैथिक के दवाई खाइत है, आ तनको आराम नाई होत है। का करी हम? सोचित बाटे अंग्रेजी दवाई खाई, तब ठीक आई। अरे बहिनी, इतना रोग बलाय कबो नाई घेरत रहा, लेकिन पता नाई काहे इतना रोग बलाय हमें सबका घेर लिहिसी। हमार भैंसियो बच्चा दिए वाली बाटी, ये नानी लोगे ना जइहैं ई, त हम भैंसियो ना बेच पाइब। तब ये कहिहैं ई, सासू अम्मा दूध माठा खाए के लिए सही रही। आय, वैसे भी भैंस हमार हमेशा लागे करत बाटी, ये कुल बेचे ना देहैं। कैसे इन्हें कुल का हम भगाई कि ये कुल मिली घरा द्वारवा छोड़ के भाग जाए अपने अपने नैहरे। हमार सारा खर्चा हुअन जात बाटे, धन दौलत बर्बाद हुअन जात है। बड़की दुल्हनिया का बलाए के कुछ ना कुछ आइडिया लगाइत है। ओ बड़की दुल्हन, बड़की दुल्हन! का हो अम्मा, का बलाई बाटे? ए दुल्हन, तू हमसे कहत रही ना कि हमें नैहरे जाए के बाटे, हमरे भाई बियाह परा है। त दुल्हन हो, तू जल्दी चली जाती तो ठीक रहत। अब तोहरे अक्के भाई है, ऊपर से नी तहार अम्मा अकेले परेशान हुइहैं। तब जा अपन घर द्वार लिपाए सैताए दियो, जौन संवर करावे के संवर कराए दियो, चूल्हा चौका छोड़ाए दियो, और कुल काम करे के जौन कराए दियो, काहे कि तमाम कामे होत है ब्याहे गौने मा। हे सासू अम्मा हे, ऐसे कैसे चली जाई सासू अम्मा? अबे कुछ खरीदबो नाई किहन, न साड़ी न धोती, बिछुआ नाई है, बिछुआ खरीदे के रहा, और कुल सामान खरीदे के रहा, तो कैसे चली जाई सासू अम्मा हम? अब अच्छा तो नाई लागत बाटे, हमार काकी वाकी बड़ी खतरनाक बाटे, हमार और सब पटीदार भाई पटीदार हमरे अम्मा का, आय, का कहिहैं, इहे कहिहैं ई कि उनका बिटिया फलाने का ऐसे चली आवत बाटी, कितना बेइज्जती होई। अरे दुल्हन बौरही के बौरही रहि गयू, तोहरे भाई के बियाह बाटे, जा हुआँ नाचो गावो तमाम, ऐसे तमाम रुपया पैसा पइबो, हियाँ से का लइके जाबो? सासू अम्मा हमरे सड़ियो नाई है, और चूड़ी उड़ी खरीदे के बाटे, मेकअप के सामान खरीदे के है, कुल सामाने खरीदे के बाटे, ऊपर से कहत ही कि जाओ जाओ जाओ, ऐसे कैसे चली जाई? हम सारा मेकअप के सामान खरीदब तब्बे जाबे हम। आ हमरे कनवो का टूट बाटे झुमकियो, ओका झुमकी जोड़ाई दियो। अब बदले कहबे तो कहबो हमरे पैसो ही नाई बाटे। आ छोटकी ही पेट सीनी, तमाम रुपया छोटकिन में यहाँ लागत है। तो ई से नहीं हम कहित बाटे अभी हमरे काने वाने वाला सब जोड़ाई दियो, बादी में जवन होई तवन देखा जाई। अरे पहले जाबे, भतवानी दिने लड़का का पठाई देबे लइके सब सामान। हुआँ पहुँच जाई, बियाह दिने पहिन लिहियो। हे नाई तो। अहे सासू अम्मा हे, कुछ ना कुछ तो मुँह देखावो चाही ना। अब हमरे अक्का ठो भौजाई ही, तब का कुछ ना कुछ मुँह देखावा तो दिए ही का परी। बतावो ही, हाँ? ऐसे कैसे हो सकत बाटे? देखत ही बहिनी, देखत ही केतना होशियार बनत बाटी, हाँ? कैसे कहत बाटी, हमें हऊ चाही, ई चाही, फलान चाही, ढिमाक चाही, हाँ? ई नाय कहत बाटी, कैसे ना कैसे चली जाई। अब दुनिया भर के नौटंकी मारत ही हो, हाँ? अतना होशियार बनत बाटी, ये कुल मिली जाए, नौवे नाय लेत ही हो। ई हमार बुढ़िया वहलहिया मुँहा कइ के का सोचत बाटी? ई हमार सासू अम्मा पहिले यही में नाई रही, अब ई दिन पा दिन कैसे हुअन जात ही? अरे दुलहिन, हम सब भेज देबै, तू टेंशन ना लियो। हम वैसे ना जाबै सासू अम्मा कहूँ गंधात के, समझियो कि नाही, हमरे लाज लागत बाटे। कौनो सामान हमरे है नहीं, हम नटिनियन घर जाबै, केतना बेइज्जती होई हमार हुआँ। हम ना जाबै वाबै, बताइ दीत बाटे। ए नाई तो। अरे दुलहिन, तुहैं केहू कुछ न कही, अतना सुंदर मुंदर हमार पतोह ही। अबे हमार पतोहिया जई आर्टिफिशियल करत ही। नानी नहीं के यस तो न मनबा। ले मुंगरी, ले मुंगरी, अब्बे तहार हम हड्डी पड्डी तूड़ आ रहा, बता दीत बाटे। हाँ? बहुत तू नानी बनत हियो। ना जाबे, ना जाबे, ना जाबे करे हियो। ओ बनवरिया, बनवरिया रे। ये उन्हें का करे बुढ़िया बलावत हियो? कवन काम लाग गा बाटे? हाँ? ई लागत है बुढ़िया हमें सबका जबरदस्ती हमें सबके नैहरे भेजा चाहत बाटी। हाँ? बूढ़ा लागत है अकेले फैल के रहा चाहत ही अकेले। हाँ? ऐसे छोटकी का बोलत रही, ऐसे हमहू कहिया बोलत ही। ई बुढ़िया पागल वागल होई गई ही का? का हुआ अम्मा, का हुआ है? ए भैया, एका मोटकी के नैहरे एकरे भाई बियाह परा है। कहित बाटे जा चली जा, चली जा। कहती ना जाबे। हमें बिछुआ लइके दियो, पायल लइके दियो, हमरे काने का टूट है, साड़ी धोती चुरिया। कहित बाटे भतवानी का बनवारी बेटा पठाई दिया कुल लइके, लेकिन ई मनता ही नाई है। का रे मोटकी, काहे नाई जात बाटिस तैं? जब तोका अम्मा कहत बाटी जा चली जा, हम लइके अइबे चाहे केहू का पठाई देबे, जौन जौन तोरे सामान नाई बाटे, तब तोका सुनाई नाई परत बाटे? हाँ, पगलान ही एकदम से पगलान ही तू। ए जी, कैसन बात करत बाटे हो? हाँ, ई का कहत बाटे हो, हैं? ऐसे करे चाहिए? हाँ? एकदम से पागल हो चुके हो, है? पागल का? ऐसे कैसे जाबे? हम ना जाबे वाबे। ऐसे तू नाई माने वाली ही मटका, जब लिख तुम्हें दुई तीन झापड़ परे ना जाई, तब लिख तू मनबऊ ना। अरे मोरे अम्मा, अरे मोरे दादा रे माडा रे, ए बुढ़ंची हमें सबका पिटवावती रे दादा, ई रे दादा। अरे दादा, ई हो इतना मार मरवावती बुढ़िया टुढ़िया। एका बूढ़ा टूढ़ा का कील कौआ नोच नोच खाए। जाए तो बाटे बूढ़ा टूढ़ा हम नैहरे, लेकिन अगर तुम्हें हैया भगवती माई पकड़ लीन तो हम लौट के अइबे ना। कि लौट के चली आई, एक बूंद पानी दे दी तुम्हें बूढ़ा टूढ़ा। आई ना दोबारा, हरामजादा नहीं कहे, कहे तो सामान लेके अइबे, सामान लेके अइबे, तब एका सुनाई ना परत बाटे। आए? चलो मोटका का तो कौनो ना कौनो में जुगाड़ लगाए के पठाई दिहन बाटे। अब खाली गोरहरका रह गई, गोरहरका। मोटका में तो 15-20 हजार के खर्चा रहा, लेकिन अबही छोटका कई डिलीवरी में कम से कम 1-1.5 लाख रुपया लागी। उन्हों कहिया हियां से कैसो न कैसो खेदे दी, ओकरे बादी में तब इन्हें सबका हम बताई। लड़का पेटे में रहत बाटे तो केतना समस्या के दिक्कत आवत बाटे, बहुत कुछ झेले के परत है। आज मुड़वा उड़वा बहुत पिरात है, पता नहीं काहे इतना दिक्कत परत बाटे। हमेशा तो इतना दिक्कत नहीं परत रहा, आज के जानी काहे ऐसन दिक्कत परत, हमें तो कुछ समझ में नहीं आवत है। का बदलनिया, का भवा? सासू अम्मा, आज मुड़वा उड़वा बहुत पिरात बाटे, पता नहीं काहे। हे सासू अम्मा, तोहरे सबके ऐसे हुअत रहे लड़कवा तो दिक्कत हुअत रहा? आई भागो बहिनी, ई कौन नियर बात करत बाटे? हमरे सबके ई दिक्कत परेशानी नाई हुअत रहा। हमरे सबके तो जैसे लड़के हुअत रहे, जैसे काने में के खूंट पट से होई जात रहे। आजकल के मेहररुआ जितने खाए पी पावत ही, जितने सुविधा बाटे, उतने उन्हें सबका रोगो बलाई घेरे रहत है। हे दुलहिन हे, एक काम ना करते हो। हम तो कहा रहन सासू अम्मा, कैसे न कैसे ये एक लड़का होई जात, फिर हम दोबारा होवाइत ना। तोहरे सबका जमाना दूसर रहा, सब चीज भले कम मिलत रहा, लेकिन ओरिजिनल सामान मिलत रहा। हमरे सबके जमाना में यहाँ ई तरक्की करे के चक्कर में यहाँ खाली साले लोग बस दवाई के यूज करो, दवाई के। हे दुलहिन हे, हम ई कहत रहेन कि तू अपने नैहरे काहे ना चली जाती हो? नैहरे चली जाओ तो तहार अम्मा, भाई, बहिन सब देखिहैं, तकिहैं, अब भौजाई उजाई रहिहैं, अच्छे से निपट जाई तहार से ओरी ओरी। अरे ऐसन कैसन कहत बाटी हो सासू अम्मा, हम ना जाबे वाबे अपने नैहरे। जब वही दिना तुहें हम बताई दिहन ना, हाँ। और दूसर बात, का नाम है, का बताई सासू अम्मा, हमार भौजी औजी पंजाब रहत बाटी, पंजाब में यहाँ अपन मेहरारू लड़के के साथे बाटे, हम ना जाबे वाबे। हाँ, नाई ताओ। महतारी हमार पुरनिया होई गई ही, उनके आँखी फरियाते नाई बाटे, वे का सेवा करिहैं? ऐसे नाई होई सकत है, हम ना जाबे, हम अपने ससुरारी में रहबे, चाहे नीक चाहे बेकार। अब हमार एक भाई बम्बई रहत है, एक पंजाब रहत बाटे, एक दिल्ली रहत बाटे, हम ना जाबे वाबे। सासू अम्मा हो, आपे तो हमार महतारी के समान बाटे हो। अब हमार महतारी होबे करो, सास महतारी होती, जब बिटिया ससुरे से विदा हो जाती तो एक माँ नहीं मिलत ही, वो भी सासू माँ, तो आपे हमार सब कुछ हुआ। ए दुलहिन पागल वागल हो गई है का? एक तो तोहरे पहिला लड़का बाटे, और पहिला लड़का सबके पहिला नैहरे में हुअत बाटे, नैहरे में हो जाई तो ज्यादा अच्छा रही। ए सासू अम्मा, जानत बाटे कि हमरे अम्मा खियाई एक तो दुई मड़ई है सिर्फ, एक ठो अम्मा रहत ही, एक ठो छगड़ी बकरी भैंस वैंस रहत बाटी। अब हियाँ तोहरे खियाँ सब चीजी के व्यवस्था बाटे, नलो नाई चलावे के, टोटी से पानी निकाल लियो, वॉशिंग मशीन में कपड़ा छांट लियो, गैसे पे खाना बनाई लियो। हुआँ हमें बड़ा दिक्कत पड़ी सासू अम्मा, हम हियें रहबे। सासू अम्मा हो, एक तो हियाँ दूधो दही के व्यवस्था है, एक भैंस लागत ही, दूसर भैंस बच्चा दिए वाली ही, खाए पिए के हियाँ कौनो तंगी तकलीफ है नाई। हुआँ हमें बड़ा दिक्कत पड़ी, दरो दवाई के और कुल चीज के व्यवस्था नाई बाटे, हम ना जाबे, हम हियें रहबे। अरे दुलहिन, बौरही ना बनाओ, जाओ तू अपने नैहरे, जवन घटी बढ़ी, जवन कुछ पैसा कौड़ी और कौनो दिक्कत परेशानी होई, सब कुछ हम पहुँचाई देबै। तू अपने नैहरे जाओ दुलहिन। नाई सासू अम्मा, हम तहार पतुआ होई और नाती तहार बिटिया पतुआ नाती तोहरे लगे रहे, तुम्हें खुशी होई चाहिए ना। केतना बड़ा खुशी बाटे ई, हैं? बाल बच्चा बड़े भाग्य, बड़े करम से हुअत बाटे, बड़े नसीब वाले रहत हैं, तेही का औलादो मिलत है। हम न जाबे सासू अम्मा, हम अपने ससुरे में रहबे, हम कहूँ न जाबे वाबे। देखत ही बहिनी, ई सोझे मुँह नाई मानत ही, ऐसे मोटका नाई सोझे मुँह मानत रही, तब दुई मुक्का परा है, दुई मुंगरा बनवरिया लगाई सी, तब गई बाटे। ऐसे ही नहु न मनिहैं। कहत नाई है कि सीधी उंगली से घी नहीं निकलता है, तो वह वाली हाल है बहिनी, सोझ उंगली से घी नाई निकसत है। इन्हें दुई तीन ठो झापड़ लगोही के परी, तब ये नैहरे जइहैं। हे सासू अम्मा हे, वह लंगिया का सोचत बाटिउ, हमरो बतिया सोचो। का कहा चाहत बाटिउ, का? अगर तू चाहत ही कि हमार पहिला बच्चा हमरे नैहरे में हुए और पहिला बच्चा हमार नैहरे में हुए, तुम्हें खुशी हुअत है, तो कम से कम हमें 1 लाख रुपया दियो, तब हम जाबे अपने नैहरे। काहे कि हमार नैहर वाले गरीब है। अबे मान लियो कौनो दुख तकलीफ परा हमरे बच्चा के ऊपर और कौनो दिक्कत परेशानी परा, तो हमें के पैसा दी? यही से कही थे पहले हमें पैसा दियो, तब हम जाबे। अरे दुलहिन, 1 लाख रुपया तो बहुत होई गवा, 1 लाख रुपया कहाँ है? सासू अम्मा, इतना तो कम बाटे, अगर हमें और आवश्यकता पड़ी ना, तो हम और मांग सकित बाटे। मिस कॉल करब, फोन करब, और आप सब लोग का पैसा दिए के पड़ी। ऐसे वैसे थोड़ी ना डिलीवरी हो जाई, पैसा तो लगबे करी ना। चुपाई मार के चली जाओ उठ के नैहरे अपने, समझियो कि नाई? ऐसे कैसे नैहरे ना जाबो? इन्हें हम 1 लाख रुपया दी तब ये नैहरे जइहें हो। हम ना जाए सकित है, ना जाए सकित बाटे, चाहे सूरज पूरब से पश्चिम से उगए लागे, हम नैहरे ना जाबे। हमार बच्चा यहीं जन्म ली, यहीं बस। हे बेटवा हे, हियाँ आओ तो, हियाँ आओ। का अम्मा, का कचाहिन करे रहत ही रोजे रोजी? का होत बाटे? सास पतुआ का झगड़ा नाई बरात है। बताओ रे बेटवा, एका कहिथे नैहरे चली जा, पहिला बच्चा तोर नैहरे में हुए, एकरे सुनाई नाई परत है कि एकरे सुनाई पड़े? हैं? एका जात का दिक्कत परेशानी है? देखो जी, ये सासू अम्मा कहत बाटी पहिला बच्चा नैहरे हुअत है, हम जाए के लिए तैयार बाटेन, मानी थे पहिला बच्चा नैहरे में हुअत बाटे, लेकिन एके मतलब थोड़ी ना कि हाँ नैहरे जाब जरूरी है। हैं? अब हमरे मायके वाले थोड़े गरीब बाटे, इतना उनके हैसियत नाई है, तो हम ना जाबे वाबे। जवन अम्मा कहिए उहै भर होई। बस अम्मा कहती तोका नैहरे जाए के तो तू नैहरे जा, तोका दिक्कत का है? बताओ बेटवा, अगर एका कही थे कौनो चीज घटी बढ़ी और कौनो दिक्कत परेशानी हुई तो सब चीज हम पहुँचाए देबे, हाँ? तो एका नैहरे जाए में का फांसी हुअत है? आज तक के मनोहर सिर्फ अपने अम्मा के कहा मानिन ही, और जवन हमार अम्मा फैसला ले लेती, ऊपर हम अटल हो जाइत है, अटल। जब हमार अम्मा कहत बाटी तोका नैहरे जाए के तो जा नैहरे, यहाँ रहे तोका कौनो जरूरत नाई बाटे, समझियो कि नाही? चली जाओ चुपाई मार के, दिमाग तो हमार खराब ना करो, हरामजादो नहीं कहे, ये अपने मन के ही, हाँ? जब अम्मा कहत ही नैहरे जाए के तब जा नैहरे ना, तो यहाँ का लियत बाटी से? चली जाओ, नहीं मार मार के तहार चमड़िया निकोल लेबै, हाँ? जाबे कि ना जाबे तय? जाइत बाटे नैहरे, ई बुढ़िया के वजह से ही हमार पहिला बच्चा सोचत रहे ससुराल में होए, लेकिन ये हमार सास इतना मानत जानत रहे, का पता नहीं का होइगा। ऐसे हमरे जेठानी का भगाई दीन, अब हमहू का भगावत बाटी। चलो, अब हमरे करेजा का ठंडक पड़ा बाटे, दोनों पतवन का भगाई दीन बहिनी, अब आराम से नी करब, खाब, मौज करब, अब कौनो टेंशन ही नाई बाटे। हमरे खोपड़ी पे यहाँ बैठ बैठ तांडव करत रही, तांडव। ए, नाई तब, अब फैल के रहबे, चाहे जवन चीज बनाई खाब, दुई रोटी बढ़िया ठंडी में गरमे गरम सेकब और खाबे साग रोटी। ए, 2 दिन बाद। हो दुलहिन, दुलहिन, अरे तनी ले आवती एक कप चाय पी लेत। आज बहुत जीव कहत है चाय पिए के, लागत है जैसे हमरे बुखार उखार चढ़ा बाटे, मुँह मुँह जुड़ते सुखाए जात है। अरे बहिनी, हमार आदत पड़ा है पतोहियन का यहाँ। अरे दादा, जब मांगत रहिन तब पतोहिया लाई लाई दियत रही सारा सामान। हम तो भुलाइन गेन कि पतोहिया हमार 2 दिन से हइये नाई ही। गई अपने अपने नैहरे कुल मिली। चलिए अब हम चाय वाय बनाई, कैसे ना कैसे पी। चली देखी बेटवा हमार का करत बाटे। देखी वही कह दी कुछ करे, भैंस वैंस बांधे के बड़ा काम है। ओ अम्मा, अम्मा, तनी चाय वाय बन गवा होए तो लाओ पी ली। का बेटवा, हम तोहरे लगे आवत रहेन कि कह दी कि चाय वाय मनोहर बनाए लिए। हे बेटवा, आदत परा बाटे, दुलहिनिया गोहरावत रहेन, फिर सुध भवा कि दुलहिनिया तो 2 दिन से अपने अपने नैहरे बाटी। हे भैया, आज वैसा भी लेट होई गरा उठे में, जाओ तनी एक कप चाय बनाई ला, हमहू पी ली, तुहू पी लियो। आ गोबर पानी बहावे के ले जा बेटा, बहाया। गांठी के पीरा से नहीं हम चल नाई पाई थे बच्चा हमार। तुम्हें पता है ना अम्मा कि गोबर ओबर हम नाई उठाइत बाटे, गोबर से हमें एलर्जी बाटे। हाँ, तू सोचत ही ना कि जाई हम दवाई लाई 2-4 हजार रुपया के, जब अपने पतोहियन का पठाई दी है नैहरे कर कर के, अक्को मिली जावा नाई चाहत रही, ना हमार मेहरारू जावा चाहत रही, ना बड़की भौजी जावा चाहत रही, तोहरन चलते सेनी गई बाटे। ऊपर सेनी चिल्लात ही, चाय लाओ, पानी लाओ, कुल बढ़िया व्यवस्था करके दियत रही, चाय पानी, नाश्ता पानी, कौनो दिक्कत परेशानी नाई रहा। हम ना जाबे चाय वाय बनावे, समझियो? जाए थे होटल में चाय पी लिए बाय। नास कटाऊ नहीं का जुटते चल दी हो, हैं? मेहरिया रही तब बहुत उछल पुछल रहे हो, हैं? ना देखत है कि खर्चा कम लागत बाटे, हैं? खर्चा कम के चक्कर में ही है ना, कितना नुकसान होत बाटे। ई घर घर ना रह जाई, खंडाला बन जाई, खंडाला, समझियो? ई चार चार ठो जौन भैंसा राखे ही ना, ई बड़की भौजिन के चलते ही। बड़की भौजी चार चार पाँच पाँच बोझ घास काट के लावत रही, चारा पानी खेते काम करत रही। हाँ, धान वान वैसे भीज परा है, वका कुल के निपटाई? हाँ, करो मजा, मजा करे के चक्कर में यहाँ तब तुम्हें पता चली। बहिनी, बतिया तो सही बाटे, लेकिन कौनो बात नाई है, का करे खाए, चार ठो रोटी सेका खाए, दुई खाई, दुई हम खाबे, और भैंस गोरू चलाई खवाई, चारा पानी लाई, हमार धाना तो सिरजा रही, जाए तो बाटे, कुछ ना कुछ तो करबे करब। चली देखी तो भैंसिन का चारा वारा नाई दी, गोबर ओबर बहा आई, कैसो ना कैसो कई काए। अरे दादा रे दादा, आहा, चार चार भैंस के गोबर ढोत ढोत गठिया ओकर हियाँ टूट गा बाटे। अब हिम्मत नाई परत है कि खाना बनाई ली। अब का करी, हमको समझ नाई आवत बाटे। अरे दादा रे दादा, ला बड़के बेटा गोहराई दी, कह दी भैया खाना वाना बनाई डार। आहा, ला यहीं आराम कर ली। का हो काकी, काहे आज इतना उदास बैठी बाटियो? आय, ई आज गोबर ओबर तू बहावत रहियो, ललका जीजी बड़की जीजी कहाँ गई? अरे बहिनी, बड़की पतोहिया छोटकी पतोहिया हमार गई बाटे नैहरे, बड़की के नैहरे बियाह परल हा, और छोटकी के नैहरे घूमे टहरे गई बाटे, नहा मेला करे गई ही। का करी बहिनी, ई मैया गोबर ढोत ढोत ई हाल होई गवा है, कचाई गइन कचाए। कहो बूढ़ा, अपने पतोहियन के खूब बखान करत रहियो। हमार पतोहिया खटिया पे खाना दियत ही, खटिया पे पानी दियत बाटी, हई करत ही, गोड़ हाथ दबावत ही। कैसे तहार पतोहिया इतना मोहात रही तब तुम्हें छोड़ के चली गई? एक जात तो एक आवत, ई दोनों एक सथवे कैसे चली गई हो? कैसे चली गई? का दुखे बीमारे नैहरे नाई जा सकत ही हमार पतुआ? नीक बेकार हम करते ही बाटन, कई लेबै। नाई तो आई बाटे एकदम से नहीं पूछत बाटियो। नाई, आज हम सुबेरवा ही वैसे जात रहन खेतवा तो देखेन, हमार कलुआ कहत रहा कि बड़की अम्मा जानो नाई ही, त हम केन जाए पूछिए का भवा बड़की अम्मा। हम कही के जानी ललका जीजी पेट से रही तो कुछ भय वाय हुआ है, वही से आए नहा। अरे बहिनी जाओ अपन काम करो, ना पेट से ना वट से, नहीं समझियो। अच्छा काकी चली तो बाटे, हमें सब पता बाटे। बड़की जीजी हमें फोन करके बताई ना है, बूढ़ा टूढ़ा भगाए दीन ही भगाए बड़की जीजी कही है। अब कैसन बहाना मारत बाटी, हैं? ओ बनवरियो, बनवरियो। का अम्मा, का चिल्लात रही हो? ई खाना वाना हमसे ना बनी वनी, समझियो कि नाही अम्मा? हैं ना आई ताओ। पतोहियन का अपने भगाए भगाए दियो, तब जाओ खाना ना बनाओ। छोटका ना गवा समोसा खाए मनोहर, हमहू जाइत बाटे समोसा खाई लिया भाई। मरो धसो जाओ, जब भगाई रहा तब नाई जानी रहा। अकेले सोचत रही बटोर बटोर धना दीना रखी, तो मजा के चक्कर में होई गा सजा, अब पता चली। ए बेटवा बनाए डार बेटवा, देख और खाई ली, मारे भूख के तड़फड़ाई ते बाटे बच्चा हमार, काहे नाई सुनत बाटे आओ। अरे बहिनी, ई तो चारे पाँच दिन में हाल होई गवा, अब हम का करी? अरे दादा रे दादा, हमार लड़का तो समोसा मटन खाई लियत बाटे, अब हम का खाई? हम तो उपास है, मरब उपास है। हमार पतोहिया नीक रही, हमें सब चीज टाइम टाइम पर दियत रही, हमें अपने करनी पर बड़ा पछतावा बाटे। हा हा हा, पतोहियन के लगे फोन करके बतलाई ली, कह दिया वो दुल्हन लोग। हमार पतोहिया आ जाती तो नीक रहा। का करी हम, हमरे कुछ समझ में नाई आवत है। अरे दादा हो, बनवारी बेटवा का बलाई दी, फोन लगाई देते तो ठीक रहा। ए बनवारी बेटवा, बनवारी बेटवा। अब का चिल्लात बाटी, का चिल्लात हियो, हैं? जात रहन बाजारी समोसा खाए, खाना बनाई तो देबो ना, मेहरारून का पठाई दियो है नैहरे, तब के बनाई? ए बनवारी बेटवा, हमें हमरे गलती के एहसास होइगा बाटे, हमरे पतोहिया लगा फोन लगाई दियो, अला हम बतवाई ली, हमार दुल्हन चली आवे। हेलो, बतवाओ। हेलो, हे दुल्हन, चली आओ, बच्चा जब से गई है तब से रोई रोटी खाई तो बाटे, हमें हमरे गलती के एहसास होइगा है दुल्हन। अरे बूढ़ा, हम ना आइब भाई, हमरे भैया के काल बियाह बाटे, समझियो? आओ पठाई दियो सामानवा, कहत रही लेके चला आवे। हाँ, जबरदस्ती पठाई रहा, हम आवत नाई रहेन, नहीं तो बियाह दिने आई संझा भरे मा। ए दुल्हन, हमरे गलती के एहसास होइगा बाटे, हमें पता चल गा हमार पतोहिया ना रही तो घर द्वार हमार बिलाए जाई बिलाए। कैसन गलती बूढ़ा? ए दुल्हन, हम सोचत रहेन कि सारा धन हमार खर्चा हुअन जात है, भैंसिया बच्चा दी तो दूधवा बेचे के, भैंसिया ना बेचे के पाए, तोहरे सब ना बेचे दिया वो। ई चलते से नी तू है छोटका दोनों जने भगाए दिहन बाटे भगाए। अरे दुल्हन चली आओ, अब तो कौनो काम नाई हुअत बाटे। घर के परिवार गई, सारा धन दौलत बेकार बाटे। जब घर के परिवार न रही तो के धरी के करी और कैसे धन दौलत सिरजा जाई? चली आओ दुल्हन। हम ना आई बूढ़ा, भगाई रहा तब नाई जानी रहा, जैसे करनी वैसे भरनी, जे जौन का करी ते तौन भोगी। अब सोचत रही मजा मारी अकेले तो मजा मारो, मजा मारे के चक्कर में भोगो, हम नाई जानित बाटे। देखा थी बहिनी, अगर आप लोग के पतुआ ऐसे माना जानत होइए तो उन्हें धन बचावे के चक्कर में नैहरे न पठायो, नहीं जौन हमार गत है वह गत आप सबके भी हो सकत है। अरे बहिनी, आज के वीडियो कैसन लगा कमेंट में जरूर बताए आप सब लोग। जय माता दी।